वो तोहरे पहिन लाछन लगावत है, वका तो हम खुद चार जन का साथे बैठ के बतुआत देखेन, वहाँ जाके कंडा रखावत ही, वहीं बतुआत ही। देखो भैया, मेहरारू से बच के रहो, रात बिरात में दांते वाते काट लियत ही हो, घुआई जात है एकदम। उ जब रूमवा में यहाँ हमें जाही ना देती तो दांते काव काटी हो? दुलहिन। का हुआ काकी, बैठो ही? का करत ही बहिनी? का करी काकी, कुल लड़के मैच खेलत रहे। तो? तो यहाँ कंडा अंडा रखाई थन। बस है कंडवे रखायो, कंडवे रखावत तुम्हें बीती जिंदगिया भर। का मर्दे के ना रखायो। मर्दे के रखाई? हाँ। बतिया का है? उ कुरमिन डिहवा, एक ठो मेहरारू हो, देखे नीकौ नाहीं लागत ही। वही से दिन भर बतुआन करत है तहर आदमी। अब काकी कहूँ ई बात गलत निकला तब? भागो बहिनी, हमें कौन जरूरत है झूठे फूठे झगड़ा बझावे के? है इतना नीक सुख सुंदर ही उ, तब कहित है कि दूसरे में बाझा उन्हें रखाओ। अच्छा ठीक है काकी, तो कहियो तो ध्यान देबे और का। ना हाथ से निकल जइहैं, रखायो कंडा जिंदगी भर। ठीक है, और का बताई दियो, अब बताई बोलना हम। वो यहाँ करते हैं तब्बे तो दिना भर देखात ना है हमरे लगा। तब पूछो कि कहाँ बैठा रहत हो, जाइत है हम। ठीक है, और का जा। हे भैया। का? तुमसे एक ठो बात पूछी? पूछो। अच्छा, ये बताओ। हाँ। तोहरे में और भाभी में कौनो झगड़ा भा है का? नाही तो, काहे? हम आवत रहन रास्ता में से ना, हाँ। तो वो गरियावत रही तुहका। हम्मै काहे गरियइहैं भाई? अरे, तनी कच्ची कच्ची गारी देत रही कि का बताई दी। तो हम्मै काहे गरियइहैं भाई? ना हम ओका कुछ कहेन है, ना सुनेन है। अब पता नहीं काहे गरियावत रही, कहत रही कि का हमरे में गोबर लाग है, ओकरे में सोना लाग है। अभी कुल मतलब ना हम समझ पाएन, लेकिन गरियावत रही तुहका। ये सब कवन भाषा हुए भाई, हमरे नाहीं समझ में आवत। अब का जनी, हम सोचन कौन पता लड़ाई झगड़ा करे हो दोनों जने। हमरे में लड़ाई झगड़ा कब्बो होते नहीं दोनों प्राणी में। तब केका गरियावत रही हुए? केका गरियावत रही, हीरा मोती जड़ा है, ये सब हमरे समझ में ना आवत। के जाने कोई से कौनो झगड़ा उगड़ा भय हुए। अब गाँव में रहेन, झगड़ा उगड़ा तो नाहीं सुनेन, खाली उनका गरिया सुनेन है। तो मने तू ऐसे कैसे जान गई कि हम गरियावत रहे? अरे, ई नाहीं हम जान पाएन कि तुही गरियावत रही, हम तुमका बताई दी थे कि ऐसे ऐसे गरियावत रही, लेकिन ना तुही कहत रही हमरे हिसाब से। अब जाई तो घरे पहुंची तब कुछ पता चली कि भाई कैसे लड़ाई झगड़ा भवा है ना, काहे गरियावत रहे। जा पूछ लियो, बाकी हम्मै ना बतायो बतायो। अरे का करे हम तुम्हें बतावे जावे, बताई दी बस तुम गरियावे चार गारी। हाँ, वो है। ठीक है, ठीक। का होइ गवा हो, यहाँ काहे बैठी? ए, का होइ गवा? का होइ गवा? हाँ। पहले ई बताओ, कहाँ रहे हो तुम? कहाँ रहे? काहे? हमसे नीक ही जौने पे तू लभान। ई कवन बात कहा थी तू? केकरे लभान भाई? अरे, कौनो मेहरारू ही छछुंदर निहाई। तोहार दिमाग उमाग खराब है? के तुझसे कहा? दिमाग हमार सही है, तोहार दिमाग खराब है। अरे भाई, मंदिर गएन हा, टीका उका लाग है, आदे देख लियो, तुका नाहीं देखा? टीका लाग है, खाली एक ठो देखावट। ठीक। देखावट लाग? हाँ। अच्छा, तू अपने आँखी से देखी हम कहीं बतुआत रहन? हम सुने हन। के कहा तुझसे, का बताओ हमें? नेक बात छिप जात है, बेकार बात कब्बो छिपत ना है, का तू तो जान तुझसे के बतावा, एका तो बतइबो हमें भाई। हमसे कोई नहीं कहा, हम सुने हन, ठीक है? तब जब कोई कहा ना है, वैसे कहाँ सुन लियो भाई? अरे अब सुने हन, तुहैं यह कुल करे के ना, तो एक दिन तुहैं हम छोड़ के हम चली जाबे, ठीक है? नहीं तो सुधर जाओ। हमरे एक बात ही नहीं समझ में आवत है, आज तक जब तू हमें ना आए देखी कौनो ऐसन काम करत, तो भाई तू दूसरे कहे विश्वास कर लेबो? कौनो हमें लागत है कि तू हायो ऐसन। अरे कौनो लड़ावत भिड़ावत ही, ठीक है, हमरे दोनों जन में यहाँ कि लड़ाई झगड़ा ना होते तो दोनों मिला कटाई मारे। वहाँ जा तो बैठ बैठ के बतुआत हो, तब ना ही। कहाँ जाइत है भाई, तू का दूरदर्शन यहाँ देखात है कि हाँ जाइत हम बैठ बैठ बतुआइत? अच्छा ये बताओ, तब दिन भर तू घरहू ना आवत हो तो रहत कहाँ हो? अरे और काम ना है हमें। कवन काम है? कवन काम है? हाँ, कवन काम बहरे तू काम करे हो घरे? घर के काम तू देखत ही भाई, खेती बाड़ी के देखत है, हम ही देखी तना, कब्बो खेतन चला गया ना, हर काम तुझसे हम बताइन के करी कि हम कहाँ जाइत है। ना तो ठीक है, तू करो अपने मनमानी, ठीक है? चली जाबे तब तुम्हें पता चली। ये तो अजीब आदमी है भाई। मतलब तू हमार कहा ना मनबो, दूसर कोई कह दी तो का मान लेबो? कौनो ही माने वाला बात हुए, वह मान ली तहर कहा। हाँ, बात सही है भाई, हमसे कोई प्यारा होई जे तुझसे बताए दिन होई ना। हमसे ले प्यारी ही जौने से जात हो बैठ के बतुआत हूँ ना। कहीं तो कौनो से ना बतुआत भाई, काहे परेशान करत? ठीक है, परेशान ना करी थे तब जाओ। जो कहूँ पता मिल गए कि क्या बतावा है ना, तो जेके हम भद्दरा उतार लेबे। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। हाँ। बहुत नीक बैठी रहो। कमावे करत हो, बैठी ना रहबे तब का करबे? नमस्ते काकी। नमस्ते भैया, और कहा? ठीक है काकी, का हाल चाल? ठीक है, यह भूसा रखा दे, एक बोरा कौनो चोराए ले गा। चुअर तो ऐसा है, तू ध्यान है। का? हम कहत रहन ना, तोहरे पतोहिया के आधार कार्ड और फोटो दे देती तो वोटवा में यहाँ नौवा लिखवाई दी तोके। हाँ, एक वोट हमार भाई ज्यादा हुई जात। आपन तो सोचबे करबा, कुरिया बना है, घर हमार अभी तक बनते नाहीं है। बनी काकी, तू काहे परेशान होती हो? परेशान काहे ना होई भैया, जीते के बाद में सब बगली आए जात हैं। असल में यह का है ना कि कागज पत्तर तहार लगाए हैं। हाँ, लेकिन और अधिकारी जो है सारे घूस मांगत है, तो हम सोची थे कि फ्री में यह काम हो जाए तो कौन जरूरी है घूस पात दे के यहाँ। सही बात। यही पाए तहार कमवा लेट लपेट लाग है। ठीक है, तब के घरा बन जाई जितबा तो? बन जाई, वही तो हम कही थे कि आधरवा फोटुइया दे दियो का और मोबाइल नंबर। ठीक है। बस कहे मतलब भेजवाए के और लगवाए दी, वोट वोट हो के बन जाई। ठीक है, तो दे दे वोटवा और का। हाँ, काकी हमरे घर भेजवाए दियो कगजा। ठीक है भाई, भेजवा दे। आए? और ओकरे बाद में हम लगवाए दी। और एक बात और काकी सुन लियो। का हो? इलेक्शन भर झगड़ा लड़ाई केहू से ना किहो। जाओ भैया, हमार कहबो जा, हम वोटवा ना देबे तो। हम यह करत घूमी था झगड़ा बवाल सबके के, अरे हाँ। नाय काकी, वोटवा दिहो, थोड़ थार लड़ लिया किहो और काओ। हम झगड़ा नाय करत हैं, कुल ना कहा कर, हमें गुस्सा लागत है। चलो ठीक है, अब ना कहा हाँ, बात। जाओ तो इनका वोटवा दे जाओ। हे भाभी। का बहिनी? तोहरे घरा गए रहन तो तू हियाँ बगियो में बैठ के का करत हियो? का करे बहिनी, हमरा लिए है ठीक है। ई काहे मने? तबीयत खराब है का? तबीयत सही है, लेकिन का करी, हमरे लिए है ठीक है, और यहाँ आइ गए तो सुकून है। मने का भवा, बतिया बताओ। तू नाई जानत है? नाई, हम नाई जानित है। अच्छा, ये बताओ, हमरे में कौन चीज कमी है? कौनो कमी नाई है। कौनो कमी ना है ना? तो पता ना कौन मेहरारू से जात है, दिन रात बतुआत है और एक लगे रहत है। के भैया? हाँ, हाँ, तहार भैया। ऐसन तो भैया नाई है। तो देखे में ना है, निकल है बहिनी, वही भैया के। कहियो देखे नाई गाँव गढ़ी में तो कौन मेर कहि दी हम। तब गाँव गढ़ी में थोड़ी करत है, बाहरे जाए के करत है मेर काम। तो तू देखियो अपने आँखिया से? हम देखे ना है निकली। हाँ। हमसे कोई कहा रहा। के कहत रहा? तुझसे बताई दी जाओ, कह दियो तो। नाही, नाही कहा, बताओ के कहत रहा तुमसे? बहिनी, ई सब बात हम बताइब नाय। काहे नहीं बताइबू? पूछी पुछौल हुए लागी तब का करबे हम? इतना सत्यार हम नाही कि जा पूछी पुछौल करवाई, बाकी के हुए बताइस तुमका? अब इतना जानो कि कोई बताया है, लेकिन नाव गाँव नाय बतइबे। अब कहूँ झूठ हुए, कहूँ झगड़ा उगड़ा लगावत हुए तब? ना, वो ऐसे करे अपन मनमाने, ये है एक दुई दिन देखी थन, तैके छोड़ छाड़ के भाग जाब हम। रहब ना। अब ई मेर करबो मने हंसी हसारत करबो? वो बात ना है बहिनी, अब देखा वो तो हम ही जानित हन, वो जौन करत है हमरे सथवा नीक नाई करत है। चलो ठीक है बाबू, तोहरे दुई जने के जौन समझ में आवे करो, और का बताई। ठीक है, और का। तुम जाइत हैं? ठीक है बहिनी, जाओ, और का। बाबूलाल भैया। हाँ काकी, का हाल है? बैठो। ठीक है हाल। तोहरे मलकिन कहाँ गई? मलकिन के का बताए काकी, बहुत परेशान किया है मलकिन। हाँ, एकदम दिमाग खराब किया है हमार। गई हुआ बगिया में यहाँ बैठी। ये का है? पता नहीं कौन वका सिखाए देहिस दादा कि हम कौनो से बतुआइत है। झूठ फुर लगाए ही यहाँ दोनों जन के जिंदगी में आग लगाए दे, पता नहीं कौन। कोई सिखवा है? अब कोई सिखवा नहीं तो भाई कैसे कहिस, आज तक नहीं कहत रही तब। का कहिस? कहत ही तू दूसरे से बतुआत हो। हाँ, जाके दिन भर दूसरे के लगे रहत हो। अब बताओ, हम ये मेर देखाई था काकी? ये मेर के तो नाई देखात हो भैया, वो तोहरे पहिन लाछन लगावत है, वका तो हम खुद चार जन के साथे बैठ के बतुआत देखेन, वहाँ जाती कंडा रखावत ही, वहीं बतुआत ही। देखो काकी, ये सब बात हमसे ना कहो, ये मेरे मेहरारू हमार ना है। हाँ। नाई माने के भैया तो ना विश्वास करो। हाँ। कहियो अपने आँखें चुप्पे चुप्पे जाए के देखो का करत ही। तब वो हमें यही से लक्षण लगावत ही का? यही से तोहरे ऊपर लक्षण लगावत ही कि तू गुस्साए के ओकरे बाद उन्हें नैहरे पठाई दो, नैहरे तो जाए नहीं देत हो। हाँ। और नैहरे चली तब अपन बतवाई। अच्छा। तब? तो हमें यही समय मने गुस्सा दिखावत ही। यही से गुस्सा दिखावत ही। बात कुछ समझ में आवत है, लेकिन काकी हमें विश्वास ना होत कि मेहरारू हमारी भैया जाओ, हम अपने आँखी से देखेन है। अपने आँखी से देखियो? तब का, बतुआत ही सबसे। ठीक है काकी, तू परेशान ना हो। अब हम उनके ऊपर ध्यान देबे भाई, अगर ये बात है तो। हाँ, ध्यान दियो, नहीं तो जइहा पकड़ जायो, तो तइहा तू का बोलो, खुदे तोर पर लक्षण लगाए। हाँ, ये बात तो तू सही कहा तू काकी, हमें लागत है कि यही पाए हमें कहा थी वो। यही पाए तोहे बोला करा थी, अपना बतवा थी खूब मजे से। हम दिन भर घरे रहित ना। एक दिन घरे रह के देखो। घरे रह ले तो घर से निकरते नाहीं, कहूँ बहरे जाते ना। अरे तो घर से कामे के बहाना निकर जाओ बहरे, बाद में चुप्पे से आए के देखो का करत ही। हाँ। तब? ठीक है काकी, हम देखब ई बात पे आप ध्यान देबे और कहूँ हमें उल्टा सीधा कुछ करत मिल गई तो कही तो जवन मार इन्हें हम मारब ही। बतवात तो है यही भैया। तू देखियो काकी? हम देखे ने बतवात भैया, तब कही थे। लड़कन का चिन्हत हो? लड़कन का नाहीं चिन्ही थे, दूर से देखे रहे, लेकिन दुइ तीन जने रहे, बैठा बतवात रहे। हाँ। तो तोका पहुँचे के चाहत रहा, गाँव गढ़ी के रहे, उन्हें कान के मारे के चाहत रहा। कौन जरूरत है भैया, बाद में कही है कि ऐसा नाहीं, वैसा हमरे अपन घर के नाहीं देखत ही, हमार घर आई के रखावे, इससे भैया हम नाहीं गए। हाँ। तब। अच्छा ठीक है, तो उनसे कौनो काम रहा काकी? लाही काटे रहा भैया, यही बस से आए रहे। तो जाओ वहीं बगियों में बैठी महारानी से कहा, देखो अगर तैयार हो जाए तो लिहा जाओ भाई, काट दे। ठीक है भैया, तब जाई थे। हाँ ठीक है, जाओ। का करत ही बहिनी? यहाँ पैरा एरा काकी पसारी थन। तोरे घरा गेन रहा। कौन काम रहा? लाही कटावे रहे कते गेन रहा तोरे घरा। तो पूछेन तुम्हें तुरंते दहिजरी पूत गरियाए भगाए दिस, कहिस कि उनका चुरैलियो के बात ना करो, मर गई हैं हमरे लिए। मरे जाए, धसे जाए, ऐसे कहत रहे। ऐसा कही देहिन की? तब बहिनी का करी, हमसे तो तहरी हालत देख नहीं जात है। का करी काकी, बहुत जियरा जार देनी, उनका दहिजरी पतोहू का अब नाहीं रुकब, अब जाइत अपने नैहरे। तब हम तो कहते नैहरवे चली जाओ। तब का करबा, उनका नखरा देखब यहाँ बैठ के, हम तो उतना का यहाँ वहाँ जात है, बतुआत है, उतना सुंदर ही तो तोहरे ध्यान नहीं देत है। बाझा है दूसरन तो कहाँ ध्यान दी। तब बहिनी का कही, हमसे तो नाहीं दिया जात है तहर हालती। ठीक है काकी, का करी, हमरो जियरा बहुत गई जर। ए लहवा कटावे के रह दुल्हन, का कहते हो, कटाई दी चलो। कहाँ हुई हरे मेहवा से कटावे? घर से भगाई दिन, कहिन कि जाओ, मरत हिन, हंसत ही कहूँ। ऐसे कही सी मैं। ठीक है, तब जा हियर ले अब। हियरे हइये, उन्हें कौन फर्क पड़ी? अब काकी हम जाए थे अपने नैहरे, अब नाय रुकब हम। हे दुल्हन, हमार लहवा कटाई दो तब जा। काकी तहर लाही जाए भाड़ में, हमार जिंदगी नरक से बदतर बनाई दीने, हम यही लागे जाए, ठीक है? तब जाओ, और का। अरे चभिया लइके अइबो भैया, आधा घंटा से तू आवत हो। आओ यार, गाड़ी निकाले के देर होत है। प्रधान, जय राम। जय राम भैया, का हाल है बाबूलाल? हाल चाल तो नाहीं ठीक है प्रधान। का होइगा? तबीयत खराब है? तबीयत नाहीं खराब है, हम बहुत बड़ी मुसीबत में फंसा। बताओ, हमरे लायक होई तो हम करब। तोहरे लायक तो हइये है प्रधान। बताओ, बताओ। हम मेहरारू से अपने बहुत कचान जाइत। तो? आज 2-3 दिन से इतना करकच किहा है प्रधान, इतना करकच किहा है कि अब का बताई। रोज मंदिर जाइत है भैया, माथा टेक के आइत है, टीका ठोक के आइत है कि कौनो मेर सुधर जाए। तो मैं सुधर सुधरी, वो सुधरी भाई, बस आवे जाए लगाए ही। अब वो कहिया हमसे झगड़ा बवाल कर लिए, बस वो कुछ कहा वसे, तो हमें जवाब दे दियो, तो हमें जवाब दे दियो। तो यस तो ना निभाई बाबू। अब कहा निभाई प्रधान, वो का पता नहीं के चढ़ाए दीन है भाई। तब का हो चाहे, उल्टा बताओ। सीधा। प्रधान, हमरे कहे का मतलब ये है ना कि हम जाई थे घरे और भैया जैसे हम फोन करब तुरंते फट दे पहुँचे। वो बैग लेके एक टाइम रोज भागत है। नाहीं तो अबकी जब बैग लेके भागी, तो तुरंते तो हमें बुलायो। हम बुलाए प्रधान, आओ, अगर वो का मन है कि हम छोड़ छाड़ दी भाई, तो तू आए कोई अपने सामने लिखा पढ़ी कइ दियो। उहै कहा, उहै कहा, लिखा पढ़ी कइ दियो, ओकर मर्जी कहा, जहाँ रहा भैया, तू सुख मा रहो अपन। सुख मा रही। अरे, यह 2-4 दिना से जिंदगी में यहाँ हम एक चक्कर डांट दिहन होई, तो एक शब्द नाहीं बोली घुमाए। लेकिन 4-5 दिना से पता ही था कि इतना करकच किहा ही, इतना करकच किहा ही, खाना नाहीं खाए देती सुख से। तीन चार रोटी बनावत ही, अपने खाए लेती, ओकरे बाद में खाना भी नहीं देती। तो पता लगा कोशिश नाहीं कियो कि भवा का है? पूछेन वसे, वो खाली हमें लक्षण लगावत ही, कहती तू दूसरे से बतुआत हो। हाँ, तू जाओ, वहीं राखो। देखो भैया, मेहरारू से बच के रहो, रात बिरात में दांते वाते काट लेती हो, घुआई जात है एकदम। उ जब रूमवा में यहाँ हमें जाहे ना देती तो दांते काव काटी हो? भाई, जैसे दुश्मनी जब करत ही वही ना, तब बाती से न जीत पइहैं, और वस न जीत पइहैं, जैसे बल मा, तो वह छल से जीतत ही, जैसे दांते काट ले हैं, और जहाँ नाहीं मारे के चाहिए, वहाँ मार दे हैं। तो हम दूर दूर से लड़ब ना। दूर दूर से लड़े, सतर्क रहो। कहे के मतलब हमारी है, भाई, जल्दी के एक ठो घटना हुए, और एक जन के मेहरारू दाँते काट लीस, इतना घाव होइगा है। हाँ, और प्रधान, बात यह है ना कि अगर वह छोड़े क कह दे हैं, तो हमहू छोड़े चाहित है उन्हें। वजह जानत हो का है? हाँ। उ लक्षणवा हमरे ऊपर ये वजह से लगावत ही, अपना कौनो से बतवात ही भाई। यह बात, यह बात, अब आवा समझ में। वो अपना कोई बतवात ही, हाँ, मिला के कहूँ, हाँ। ये पाए भाई, वो हरदम धमकी देत ही कि हम तोका छोड़ देब, तोका छोड़ देब। ना, तो तू अब की बार भागा है। हाँ। तब तू फोन करो हमरे लगे। तो ठीक है प्रधान, हम जाए थे भैया, याद रखियो, आज जैसा करब फोन वजह से। हाथ ना जोड़ो यार। ठीक है। तुम्हार वोटर हुओ, और ओकरे बाद में यहाँ जवन काम कहबो, तवन काम होई, ऐसे खड़े खड़े हो। हाँ, तो ठीक है प्रधान, जाए थे, तोरे लिए ना, हम जान लो दिन रात एक कइ देब बाबू। अरे ठीक, ठीक, हाँ। कौनो बात नहीं। ठीक है, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। का यार, पहुँची हो फोने फोन। आवो यार, लइके जल्दी। कहाँ जात है बहिनी? जात रहन चौराहे पे। चलो चली उनके घरे। केकरे घरे? बाबूलाल के यहाँ। अबे बड़ा मजा आई। मने कुछ बाय उनके? अरे दोनों परानियों में बड़ी झगड़ा होत है। तो झगड़ा दुई परानी में होत है तो देखे नाहीं जाए के चाही। चल तू ना चला जाए देखे। जाओ काकी, तू देखे, हम नाहीं जाब अब, ठीक, हम जाए थे कामे से। चला। तोहार झगड़ा बहुत देखे मन कहा था, अपने घरा कइ लियो। हमें कौन जरूरत है अपने घरा झगड़ा करे के है? जाओ, अब चार गारी दे दी है, बस चली अइबू मुँह बनाए। हमें ना करिए, हमार बहुत बैठत है। तोहार वही घरे बैठत है, जैसे तू झगड़ा लड़ावत हियो। अच्छा जाओ, हम लड़ाई से ज्यादा ज्ञान ना बताओ जाओ, तू हमें, जाओ ऐसे। बतिया सुनबो हमार? कही तो सुन लियो। कौन बतिया सुनी? तू काहे ऐसे बैग उठा के अपने मन का भागत ही? तब का करी? तू काहे जात हो, कहाँ जात? जात है नैहरे। नैहरे जात हो? मने अब हमसे मतलब ना है? तुहसे मतलबे ना है, जब तुहा हमसे नहीं मतलब हो तो तुहसे हमार नहीं मतलब है। भाई हम कब कहन कि हम तुहसे मतलब ना है? तू जा बैठ के छछुंदर निहाई थी, तू ही कहा ताड़ो और ही लगे रहो। तू का झूठे कोई भाई सिखाए पढ़ाए दीन है, और अपना जब तू करत हो तब तो हम कुछ ना कही थे भाई। हम का करी थे बताओ? तू हुआँ कंडा रखावे जाती हो, चार जन से बैठ बतवाती हो, हम तो कब्बो ना कही। वह कोई रहता है ना, कंडा रखावे भले ही जाए थे, लेकिन हम कुछ करित ना है, ठीक है, तहरे नहीं है। तो हम का करी थे, हम कब्बो अपने आँखी से देखी हो? तोहे देखे नहीं निकल सुने तो। नहीं, कहाँ बैगवा टांगे जात ही? अब ये नैहरे जा। काकी। का करक नैहरे जाबो बहिनी, झगड़ा बवाल सबके के यहाँ होत है। ये दहिजरी पूत कब्बो जिंदगी में ना सुधरी, ना सुधरा, ना सुधरी, ठीक है? ये बहुत सुधरी। बाबूलाल भैया, का हमका सुधरी? गलतियाँ मान लिया। अरे अब का बताए हम काकी, बहुत परेशान हम। गलतियाँ तो हम मानी थे भाई कि चलो हाँ हमार गलती है। अब ये एक ठो जिद ठाने है कि अब हम तोहरे साथे रहबे ना करब, हम नैहरे जाइत है। अरे तब तू ही ना छोट होइ जा। हम छोट होइ जाई? कुल मिलाए के हम्मे इनके साथे अब हम्मे नाय रहे है। नाय रहे के है? हाँ। छुट्टी छुट्टा होइ जाई? हाँ, छुट्टी छुट्टा होइ जाई। तो एक काम करो, रुक जाओ, हम प्रधान का बुलाए ली थे भाई, जब जाए के तू का उनके सामने जाओ, कहि ना पाओ काल का कि भगाए दीन, ठीक है? हाँ। ठीक है, बुलाए लियो। बुलाए लियो, ओकरे बाद मा तू जाओ। ठीक है, प्रधान जब कोई लेता। पहली बार। हेलो, प्रधान जी, नमस्ते। अरे, तब भर आओ तो घरा। अरे, आओ जल्दी। कहाँ गोदाम पाओ? हाँ, तो ठीक है, आओ जल्दी। हम पहले प्रधान से बताए आए ना तोहार पूरा करतूत भाई कि हाँ, तू कौन मेरी, ठीक है? अरे दुल्हन, झगड़ा बवाल सबके के यहाँ होता, तो का कोई अपन घर छोड़ देत है? हम छोड़ देब। इन्हीं निहायत पता नहीं कौन सिखाए में यहाँ आइ गई काकी, और दुनियादारी खाली बक्कत। दुनियादारी बक्कत ना आए हम तहरे निहाय, ठीक है? हाँ। हाँ। का हो बाबूलाल? नमस्कार प्रधान। नमस्कार। वह करम किहिन जौन बतावत रहे। का भाई, भाभी जात हो का? हम जाए थे नैहरे भैया, हमें इनके अब नाय रहे के है। अच्छा। हमें जवाब चाही। अब बताओ प्रधान जी, का होए के चाही? होए का चाही बाबू, लिखा पढ़ी कइ दे जाए आपन। अरे ऐसे चली जाए प्रधान? अब जब वो साफे कहा थी कि हमें तोहरे पे यहाँ नाय रहे के, तब तू जबरदस्ती रखबो, और बान्हे बाजार लागत है। बान्हे बाजार नाय लागत प्रधान। काल के दाई सोवा रहो, गटी उटी दबाई दे, मर जाओ, तब का करबो? हाँ, उ बतिया है, जब अपना नाय सही, तब का होई? हाँ? तो कहे के मतलब आज है अतवार। हाँ। आज इन्हें जाए तो अपने नैहरे जाएंगे। हाँ। और कल अपने नैहरे से गार्जियन में यहाँ चाहे अपने भाई के बुलाए लाए, चाहे अपने अम्मा के, चाहे अपने बप्पा के यहाँ तहसील पे यहाँ आए के मिलो, वहीं दोनों जन के लिखा पढ़ी होइ जाए, तो अपने रास्ता रहे, अपने रास्ता रहे। ठीक है। ठीक? खराब है अपना, बतावत है हम्मे। अब देखो यह प्रधान गलतियाँ दोनों जन मा होई, एक हाथे से ताली ना लागी। एक काम करो, अब जाओ भौजाई, और तू जाओ अपने रास्ता भैया, हमहू चली अपने रास्ता। भैया जात हो तब जाए दो, का करबो, बांधे गाँव नाई बसत है। अब काकी का बताई, बहुत परेशान कइ देहनी, जात ही जाए अपना और का, हम दोबारा ये भूल जाब कि हाँ कोई हुए। अरे जाए दे हो, हम तोहरे तरफ से हम तुहका लई ना चलब, हम तहसीलिया पे यहाँ। तब ठीक है प्रधान जी, काल चलो आए। ठीक, ठीक। हम तो सोचत रहन कौनो मेर रह जाए भाई, जिंदगी काट लिया जाए, लेकिन ना समझ में आवा। ओकर चेहरा नाई देखात है रहे लायक बाबू। ऊ वह चार जन से बतवा के नाई पावत रही प्रधान। दिक्कत रहा ओका। हाँ, आई जाए दियो, ठीक है, कौनो दिक्कत ना, उन्हें अगर दोसर लड़का मिली, हमें दोसर मेहरारू मिली हो, अबही तहार कहाँ उमर चली गई? हाँ, तब ठीक है प्रधान।